पानी पी लिए। का महाराज? मत पूजा, मने तू हमार पूजा भंग कइ दियो। अरे महाराज, क्षमा। अरे महाराज, तू तो हमें परेशान कइ दिए। तुका बहुत महंगा पड़ी। राम, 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 राम। बड़ा देर होइगा ये 9 दिन मा, नवरात में पूजा पाठ करे में अपने मंदिर पूजे न होइ पावत है। चलिए देखिए भैया, बड़ा देर होइगा। राम, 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 राम। राम, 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 राम। राम, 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 राम। राम, राम, राम। चली देखी पानी पत्ता भरी, दूसरे के मंदिर के चक्कर में अपने मंदिर पूजे न होइ पावत है। खेतवा हमार दूरे भले ही पड़ जात है, मगर बढ़िया मटियरा जमीनो है हमार। और ओकरे बाद में धान तो बहुत टॉप के लगा है अबसी। अबसी तो हमार लॉटरी खुल गा। भोलेनाथ दियत है तो छप्पर फाड़ के दियत है। बहुत तेज घाम है आज, पानी वानी चलवावे लायक होइगा है। बहुत गजब धान है भैया अबसी, का करी, एकदम मारा तो नाय है, मारा तो नाय है। बहुत तेज घाम है। चली मंदिरिया देखात है, नलौ है कि नाय है, है तौ नला, मगर लागत है कौनो बभने क घर होए। जाई पिए तो कुछ बोले वोले ना। चलो देखा जाए, कोई देखात नाय है। लागत है बभने क दुआरा होए, हाई फाई है आदमी लागत है। चलो मगर कौनो देखात नाय है। चली पनिया पियाई, नला लाग है। राम, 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 राम। शिव, शिव, शिव शंकर, शिव शंकर। बड़ा देर होइगा पूजा पाठ में भैया। जय शंकर जी। चली पानी पत्ता लाई, पूजा पाठ करी शंकर जी के। जय शंकर जी। चली, बहुत तगड़ा घाम है, पानी वानी पी ली, ओकरे बाद फिर चली घरे। साइकिलियो नहीं लायन है, पैदल अइबो किहन है। अब खेतवा बहुत तगड़ा। हट! ए, चूतिया, हमरे नल पे आके पानी पी ले। महाराज? हमार पूजा भंग कर दिए। अरे, नाय मालूम रहा महाराज। दुष्ट, पापी, अधर्मी, शूद्र। किसे पूछ के नल पे हाथ लगाए थे? महाराज, क्षमा कर दो। फिर क्षमा, क्षमा करता हूँ। अरे महाराज। हे राम। अरे महाराज। हे राम। अरे महाराज, हे राम। अरे महाराज। बेवकूफ कहीं के। अरे, ये हमें न कर महाराज, प्यासा रहेन तब पानी ना पी महाराज। प्यासा रहे तो पंडित के नल का पानी पीबो। अरे लाव पकड़ लिया। अरे पौवा पकड़ ली महाराज। अरे अब शांत हो जा महाराज, का भा? शांत हो जाई? मने तू हमार पूजा भंग कइ दियो। अरे महाराज, अरे महाराज, तू तो हमें परेशान कइ दिए। तुका बहुत महंगा पड़ी। देखाई। अरे महाराज, एक ब्राह्मण के अपमान करत हो। अरे महाराज, नाय मालूम रहा। नाय मालूम रहा। नाय मालूम रहा। तुका बहुत महंगा पड़ी, बहुत ज्यादा है। अरे महाराज, ये मैं ना कहा। तो हमरे साथे बदतमीजी किहे हुए। बदतमीजी ना। अब्बे बताए थे मुखिया जी से। अरे महाराज, पूजा भंग किए हुए, नापाक कइ दियो। राम, राम, राम। अरे महाराज, राम। अरे महाराज। हे राम। ये हमें ना करो महाराज। हे राम। अरे महाराज। अरे रुनवा। जी हजूर। ई पूरा सातुतिया झुरात है, तेका कुल का नाहीं देखात है? अरे हजूर, शाम का पानी वानी चल जाए और का? आ, एक्को चौकीदारो नाहीं देखात है हियाँ। चौकीदार हैं। हाँ। कहाँ गए? खाना खाए गए रहा चौकीदार, अब्बे गए हैं। ई जान लेव, अगर एक्को झुराई गा तो फिर तू ही जाने हो। नाही हुजूर, झुराई ना, चलो अब्बे शाम का पानी चलवाए दी था। बस तू सबे जानो। हाँ। हाँ। तो चल के आगे बाग वाग देख लिया जाए हुजूर। हाँ। और फिर चल के अब ऐसा है, हम्मे लागे थका। हाँ। बताओ, हुआँ लगाए हो कुर्सी उर्सी कि नाही? लगा है हुजूर, चल के बैठा जाए। चलो, हुआँ बैठी। चलो। चलो। अब और बाकी तो सब देखे न, बढ़िया से। हाँ, बढ़िया से। चलो। ई सब डब्बा बढ़िया से आवा रहा? हाँ, बढ़िया। गिनती कइके उतारे होए? हाँ, हाँ। बस ठीक है। चल के बैठा जाए हुजूर, और का कुर्सी उर्सी लगा है। अरुणवा। जी हजूर। तो चौकीदार का बुलाओ रे। जी हजूर, बुलाए लाए। जल्दी कर। चौकीदार, चलो, अब मुखिया जी आए के बुलाई नहीं, आओ। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और चौकीदार भैया, कैसे हो चाचा? बढ़िया है? हाँ, बढ़िया, खैरियत। अच्छा, अच्छा, अब और परिवार सब कुशल मंगल? सब ठीक है। चलो, ठीक है भाई, बुजुर्ग आदमी हो, हाँ। तो हम कहा लाओ हाल चाल ले लेई। नहीं, ठीक। बहुत दिन बाद आए हैं ना परमो। हाँ। हाँ। ठीक। और सब बढ़िया है? हाँ। तब बैठो, ले लो कुर्सी, काहे खड़ा हो? बैठ जाओ। और गाँव वाँव सब पर प्रधान, हाँ, हाँ, सब बढ़िया? हाँ, ठीक। राशन वासन पावत हो? हाँ, हाँ, मिलत। बस तब ठीक है, मजे में काटो जिंदगी। चली थे मुखिया जी के लगे, सूत सांगड़ा होइके आए, हमरे नलपा पानी पी लीस और हमहिन से लड़त है। बताई थे मुखिया जी का अब्बे। अरे रे रे, पंडित जी, आप कैसे? बहुत कष्ट है हमें मुखिया जी। अरे कौन कष्ट होइगा हमरे होते हुए? बहुत ज्यादा। आपसे हम प्रणाम करी थे पहले। खुश रहो। ये बताओ आखिर कष्ट कौन है? आप बैठो, आप इधर बैठो, इधर कुर्सी बनाए। कष्ट ई कौन कष्ट है, हमें बताओ। कष्ट ई होइगा। हाँ। सवेरे सवेरे नहायन धोयन, हाँ। नलपा जात रहेन पूजा करती, हाँ। एक ठो सूद आइके पानी भर ली। हाँ। अब बहुत परेशान की, हमसे लड़तो है वो। कौने जगह को? नाव गाँव जानत हो? नाव गाँव, हाँ, जानी थे। मने उनका ये हिम्मत होइगा कि मने तुहरे पूजा में बिघिन डाल दे। अब का बताई, पूरा हमारा तो दिमाग चाट लिहिस मुखिया जी। हम कहना मुखिया जी समाधान अरे के हो, हम नहीं जानत रहा बिशंबर पाड़े के यहाँ। वह सोनुआ होए। कौन सोनुआ? सोनुआ ककरहवा वाला। अच्छा, ऊ होए। तू तो हरामी है। तब मने ऊ ही नहीं जानत रहा कि बिशंबर पाड़े पे हम तोहार जजमान होई। क्या बताए नु, तू खौक दे। आज देखे उनके हम अगर खाल न नोचवाएन तो हमरो नाम बिशंबर पाड़े नाई है। अब आयन तो बहुत उम्मीद लेके है मुखिया जी, देखी था का। नहीं तो पंडित जी, तू तनिको चिंता ना करो, हम हन। ठीक। कोई चिंता ना करो। ये अरुणा, जाओ ओका पकड़ लेके आओ, देख कहाँ है वो। पहले प्रधान का बुलवाओ, पहले प्रधान को बुलाओ, जल्दी से बुलाओ ओका, ये लेके आओ। प्रधान जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। चला जाए, आपका हजूर जी बुलाइन हैं। का होइगा भैया, बहुत गंभीर बात है का? चला जाए, आप हजूर जी अब बतइहैं आपको। अच्छा, तो चलो, चलिए देखी क्या बात है। आवा जाए। बुलाई। आवा जाए। और कोनो गड़बड़ बात तो ना है भैया? नहीं, गड़बड़ ना है। अब हजूर आपका ज्यादा दिन पे आए हैं। का बात है? मुखिया जी नमस्कार। नमस्कार, नमस्कार। और प्रधान? हाँ, बढ़िया है। का बात है मुखिया जी? हमें तुमसे जरूरी काम रहा। तो का कोनो दिक्कत है का? या देखो तो हमरे पंडित जी का। पंडित जी पाए लागी। ए, अखिलेशवा, कुर्सी दे रे। खड़ा हो। देखो प्रधान जी, बैठो। का होइगा? तो हम ही कहिथन तोरे ककरहवा में कोनो सोनू नाम का लड़का है? हाँ मुखिया जी, वो जानी थे ओका, एक आदमी है सोनू नाम का, तो का कहि दिस, वो बहुत बदतमीज पहले से है। का किस कुछ गलती कर डारिस? अरे हमरे पंडित जी हैं। हाँ तो पंडित जी, का होइगा पंडित जी का? बताओ। सवेरे न सवेरे प्रधान जी नहायन धोयन जात रहन पूजा करे। हाँ। अब वो दौर हमार नलई छुई लिहिस। नलई छुई लिहिस? हाँ, अछूत। अरे अतना हिम्मत हो का? अरे अब का बताई, जौन में रुआब झारत रहा। हाँ। तो कहाँ मिल गया रहा तुम्हें वो? वो हमरे नलई पहुँच गया। अच्छा। लोटा वोटा सब छोड़ ले ली हमार। तब तो और कोई रहा ना, ओका भगावे के चाहिए पहले अब से। और के रहा मंदिरी पे, महंत आदमी अकेले रही तो सुबह के टाइम के पहुँच जाई। अच्छा। मुखिया जी, लाते का आदमी बातें से ना मानी, ओका बुलाओ और चार लात खवाओ, अब वो मान जाए। अतना ओका हिम्मत होइगा कि बा ब्राह्मण के नलपा पानी पी ली? वही तो हमहू नहीं समझ में आवत। तो ओका बुलाओ, अपन आदमी भेजो। अब बताओ, हम इनके जजमान होई। हम बैठा नहीं है हम, ओका बुलाओ। तो जैसे कोनो तोरे गाँव में कोई दिक्कत? नहीं, कोनो दिक्कत नहीं है। अब आपके रहे होते हुए कोनो दिक्कत? हाँ, वो तो है। तू का प्रधानी तो हम जिता ही ली तो। प्रधान हमें बनाइ दियो, तो हमने आपके होते कोनो दिक्कत? नहीं, ठीक है। तो ओका हम पकड़वाई थन। हाँ, पकड़वाओ प्रधान। फिर बाद में तू ना कहो। नहीं, आप हो तो हमें कोनो दिक्कत ही नहीं है। ठीक है, अरुणवा। जी हुजूर। ए, हाँ हुजूर। जा, ओका पकड़ लेके आओ सोनुआ के यहाँ। एक काम कर, सुन बताई, पहले दरोगा फोन कर, दरोगा आवे, उन्हें हम बताई दे एक चक्कर। हाँ। है? हाँ, दरोगा के कहा पहले मुखिया जी को सूचना दे दियो, ओकरे बाद में ओका बुलाओ, तब फिर मार खवाओ। बस वह बताई थे, ओकरे बाद फिर दरोगा से ओका पकड़वाई दे। हाँ, पकड़वाई दियो, फिर ले जाए अपन कोनो केस वेस डाल के, बस ठीक है। ओका अंदर कर दिए हैं। हाँ, ठीक है। हरामी पंते ओका गाड़ी में घुस जाई सब। बस वह हमहू बताई थे। हाँ, हाजिर हो। लगाए फोनवा? हाँ, दरोगा साहब, ठीक है। हाँ, लगाए फोनवा? हाँ, दरोगा साहब, ठीक है। अब आवे तो पहले उनसे हम बतुआई दी, तब ओकरे बाद जौन भी है, तौन करा जी। मुखिया जी, दरोगा साहब का बुलाया है? अब तू अब्बे को तुरंते फोन किया ना, उते हुई है। आवत है, हाँ, आवे दो। हमें लोग का कानून से ना उलझे। बस, राम राम, राम राम, दरोगा जी, राम राम। ए, अखिलेशवा, कुर्सी दे रे। कुर्सी दे। कुर्सी दे, दरोगा जी का बैठे। का कुर्सी दे। बैठे। बैठो, हाँ, बैठो दरोगा साहब। अब सुनो, मुखिया जी। अब तुसे हमें एक ठो काम है, ऐसा है, सुनो, तुका हम यही लिए बुलाए हैं कि एक ठो लड़का है। कहाँ पर है? ककरावा गाँव में, सोनू नाम के। अच्छा, अच्छा। वो है हरिजन। हाँ। और ओका अब हम पकड़वाई थन, पंडित जी के साथे गलत कीस, इनके नलपा पानी पी लीस। और अछूत कइ दिहिस। अच्छा। तो ओका हम बुलवाइत हन और ओका हम पकड़वाइत हन। अब ओका हम मारब। अच्छा। अब बाद में जब तुम्हें फोन करब तो आयो, ओका पकड़ के लेके चला जाओ, ऐसा धारा लगायो कि हाली उ छूटे ना। ठीक है मुखिया जी, ठीक है। ठीक है, यही लिए तुका हम बुलाए ना कि तुम्हें जानकारी तो दे दी। ठीक है, ठीक।